हाल चाल है ललका? ठीक बा जिज्जी, जौन बीतत है तौन जान लियो ठीक है। अरे का भय, झगड़ा उगड़ा होइ गए है का, कि कौनो बात है? नाई जिज्जी, हमार बूढ़ा ई भल नरक किहे हैं, का बताई। अरे दादा, तोहार बूढ़ा ई मिली रही सड़किए, वो कहत रही कि अब का बताई, हमार पतोहिया बहुत नरक किहे रहत है। तू तो आहे ना खाना दिए ना पानी दिए, तू वन्हे कहो, वे तुहे कहे। अरे जिज्जी, कहा दे वन्हे, वो बहुत ही हैं, वन्हे ऐसे ना जानो, वो यस खेल खेलत ही, खनवा वही बनावत ही, तो वन्हे खनवा दिए के आखिर मा। काहे हो ललका, तू खाना नहीं बनौती हो? अरे जिज्जी, हम खनवा कैसे बनाई? हमार बूढ़ा कहा थी तू ढेर के तेल छोड़ देत हो, ढेर के मसाला डार देत हो सब्जिया मा, ढेर के सब्जी काट डारत हो, ढेर के चाउर डाल देत हो, ढेर के आटा बनाए लेत हो और 5 घंटा गैस जलावत हो। बताओ जिज्जी, हम कैसे बनाई खनवा? अरे कहूँ खेते बारी चली जात ही ना वह, तो हमें निकाल के दई के जात ही। वहीं वतने में सबका बनाए खवावे के रहत है। बताओ ई हम का करी? चले कमरा में ताला मारे रहत ही, हम का करी, कवन मेर बनाई? मैं बनवही नाई देती कि कहूँ ढेर ना केउ खाए लिए। वहीं एक दिन जल्दी के बात हो हमार जिज्जी, 5 किलो के डिब्बा में घी धरा रहा हो, ओका उठा के बक्सा में धइ दिही। कहूँ वहीं में गिर गए, पूरे कपड़ा भरे में घी लाग गए, उन्हें संतोख होई गए। लेकिन अगर बहरवा धइ दिहे होती, के खाए लियत, उ ना संतोख होत। अरे जिज्जी, हमरे बूढ़ा उ मेर खेल खेलत ही ना कि का बताई। तब बहिनी, तोहरे सबका कवन मेर निबाहत है दादा? यहाँ कुल चीज घर में भरा रहत है, तब तो घटे रहत है, और तोहरे कवन मेर चलत बाय? मेर तोहरे निबाहत बा दादा? सुनो जिज्जी, अब्बे हम फोन करी था उनके लड़का के लगे, अब्बे देखो वह काव कहत है। हेलो, कैसन है काव? कैसन है, का करबो? अपना तो वहाँ बैठ के मजा लियत है वो एसी मा। यहाँ गाँव मा हमार कवन हाल है, हम ही जानत है। हाँ, हाँ, तू काव जानबो? वो तो हम ही जानब ना। हमरे ऊपर परत है। कहे रहे मोबाइल देवावे का देवायो, हम कब तक यह डिब्बा लेके झेली? ई तो जवन मेर मोबाइल है, दबाओ दुई, दब जात है पाँच। अब हमें नई मोबाइल दिहो, तब हमसे बात किहो, नहीं तो हमसे बात किहो ना। अपने माई के लगे फोन करो, उन्हीं से बात करो। दिनों रात उन्हीं से बतियाते हो, हमसे कहाँ बतवाते हो? हमार माई लिहे हैं टच वाली मोबाइल, दिनों रात वही पिक्चर देखत ही। हमें काव दे हो यह डब्बा वाली मोबाइल, एक दिन इहो फोड़ दिया। आग लागे तोरे कमाई में, जर जाए तोहर रुपया पैसा। 1000 देहे रहो, कहिए नाई हमें, 6 महीना होई गए, बस 1 रुपया नाई दिहो हमें। अपने माई के लगे 10,000, 20,000 पठवा करत हो। तोहार दादा रोज बीमार रहत है, उन्हें अस्पताले पहुँचाओ। बुढ़वा ऐसे रात भर सोई और सुबेरे उठ के खों खों करी। मरियो नाई जात दहिजरक पूत। हेलो, हाँ, आवाजिया नाई जात है का? अरे अब ऐसे नाई जाई, माई के फोनवा होत ना, तब आवाजिया जात। हमरे फोनवा दाई तोरे पास आवाजिया नाई जात है। हेलो, हाँ, अरे ऐसे नेटवर्कवा नाई रही तोहरे मा। कहाँ जात हो? अच्छा, ठीक है, तो तू जाओ गंगा नहाओ, हम हियाँ घाघरा नहाई। ठीक बाटे, अच्छा रखो, जाओ। माई और तू और बुढ़वा तीनों जने मिलके हमें भूज डारत हो। बहिनी, जब तोरे घर का ई हाल है, तो कैसे निभात होई? इतना पारिवारिक खर्चा है। अरे जिज्जी, का बताई, खाना जौने दिन बनाइत है ना, बनावत बनावत कचाई जाइत है, परेशान हो जाइत है। ऐसे 4-4 5-5 घंटा लगातार खनवे बनाइत है। अरे हमरे चार ठो ननद हैं, दुई ठो देवर हैं, दुई ठो बूढ़ा के भाई के बेटवे आए हैं। सुबेरवे उठी हैं, मुँह धोए धोए आई हैं। केउ कहिए हम पाँच रोटी लेब, केउ कहिए हम सात रोटी लेब, कोनो कहिए हम नौ रोटी खाब। राम दे बताइत है जिज्जी, कचाई जाइत है। उठा के पिछने बहाए दीत है कि लियो हलो, लेके जाओ, कच्चे खाओ। आगी लागे जाए, भगवान उन्हन के कुछ बनाए नाई हैं, खाली पेटवे भर बनाए हैं। कचाई जाइत है जिज्जी, बनावत बनावत। पानी परे जाए बहिनी, बियाह गवन करे तो बड़े लड़के के बियाह नाई करे के चाही। तो करे घरे किच्ची कुच्चे रहे, पता चले कि आपन बिटिया जाए के घरे बनवही खवावे मा रह जाए, जिंदगी बनवही खवावे मा बिताए दिए। यही कहा थी जिज्जी, बहुत परेशान रहित है। जी ठीक है, चली नाई कहूँ हमार बुढ़िया देखी ना, अब हमरे जियरा का और सांसत करियो। चले दियो हमें, हम चोरिए से आए हैं यहाँ लंगिया। ठीक है बहिनी, अच्छा जाओ दादा, निकल जाओ, नाई तो जो कहूँ देख लीहैं तो बवाल करिहैं और नरक करिहैं। अरे जिज्जी, तीन ठो ननद हैं, वो और लुकाई के देखा करत ही। एक जनी के बियाह होई गए रहा, अपने घरे रही, वो आए के 6 महीना नाई रही, यहीं आके बैठी हैं। आके यहीं वो धसी हैं, अपने घरे जाही के नाव नाई लेती। हैं, अवन के चार ठो लड़के हैं, उन्हन तो और हमार जियरा कचवाए के धइ दियत है। अच्छा जिज्जी, अब चलित है, फिर मिलब कहियो। अच्छा ठीक है बहिनी, जाओ। हमहूँ चली, गोबर भर के कुरई आए रहे, ओका पाथ पाथ देई। कंडा झुरान है, ओका बटुअल लाई।